हे माँ, हे। का ई दुलहिन? का कर तू? हटा, छोड़ा, पहिले हम हटाए लेब गोबर। अरे दुलहिन, केतना तू करबू? हरदम त करतइ रहत हू, घरे से बाहरे ले। कम से कम हम गोबरे उठाए ले, इतना ठीक रहा। अरे अम्मा, हमहीं नाय करी थे। छोटकी केतना नीक के बा, किचन में जात लिए रोटी बनावे, हमरे हाथे से छोड़ाए लेलस, कहते, "दीदी, हम रोटी बनाए लेब, जा तू कुछ आराम आराम कैला।" जैसे हम आराम करे आए, देखे तू गोबर उठाओ, तू हमरे देख ना जात है। पर अम्मा कहत ही ना, सच में छोटकी बहुत नीक बा, ओकरे नियर ना भगवान सबके देवरान दे, सब बहिन जैसे बहिन जैसन है। अरे बहिनी, हमार तो दुनो पतोहिए नीक हइन, केतना संस्कारी है तू, हमार एको काम ना करे दे तू। संस्कारवा हमन के अंदरवा कूट कूट के भरा बा, जैसे तू हो वैसे हमनो हई। हाँ। ए अम्मा, जा हाथ धोइ ला और आराम करा, हम गोबर ओबर हटाई लेबा। आ छोटकियो के कहली है ना कि बाजारे से ओके एन जात रहे ना बाजारे, कह रहे कि ओके गुलाब जामुन ले ले या खाए ले। अच्छा। और हमनो बदे कुछ लेते अइहा। अच्छा। ओकर बड़ी मन कहत रहा, फोन में बतियावत रहे, हम सुन लेहे, हम कहे हमने ना खियाई, के खियाई ओके? भगवान ऐसन अकिल बुद्धि तोहार बनाए हन, भगवान ऐसे पतोह और अम्मा सबके दे। पता है, हाँ, हाँ। हमान बदे देखा शादी में अपने कितना बढ़िया बढ़िया साड़ी ले आई रहे, एक हक जोड़ा गहना ले आई रहे। अच्छा। बहुत अच्छी बा, हमन का बहुत देखभाल करेले। हाँ, हाँ, भगवान हमें दुई पतोह देहेन, दुनो इतनी सुंदर, इतनी संस्कारी, इतना प्यार देत हइन हमें। और भगवान करे ऐसे पतोह दुनिया के मिले, जैसे तू हऊ, वैसे हमार छोटकी मुँह धो के चाय पी ले, चाहवा बनल बा, हम गोबरा उठा के आवत ही, जा। अच्छा, अच्छा, दुलहिन। हाँ, जा, अम्मा, जा। जात है दुलहिन, उठा ला। इतना निक के हमार छोटकी बा, इतना निक के बा ना, ओइसन देवरान सबके मिले। बतावा, हमरे हाथे से बेलना छोड़ लेलस, कहती, "दीदी, हम रोटी बनावत हई, तू जा आराम कइला।" कि एक भोरे के उठी बा 3 बजे से, हम तो जनबो न करती झाड़ू पोछा बर्तन के करे से, इतना निक बा बेचारी। चलत ही हम गोबर ओबर पाथ लेही, उ तो घर में करते बा, हम बहरवा कइ लेही। इतना दिन से पतोह हमार साड़ी साड़ी किहे है, मम्मी साड़ी ना आई दे, ना आई दे साड़ी। आज धान बेचे रहे हैं, गए तीन ठे साड़ी खरीद के लिए, ले चली अपने पतोहिन के दे दे, आराम से पहिरे, निक से रहें, अपन काम धंधा करें कायदे से। अब पतोहिन के अपने साड़ी तो लेके आई गए, बोलाई देखी उन्हन का करत हइन, नाम अपन ले ले पसंद कई के। ए दुलहिन, दुलहिन हो। का हो अम्मा? अरे अम्मा, कहीं गए रहलो का? गए रहे तो सब साड़ी लेके आए हैं। अच्छा, बाजारे गए रहलो? हाँ, छोटकी नहीं आई? अरे अम्मा, तनकी देखी, अब छोटकी आई, तन देखी कौन कौन रंग ले ले, कैसन कैसन, कौन कौन कपड़ा बा। आवे दुहु तनकी। अम्मा देखे दे, दुनो अइबे करिए, देख लिए बदवा में तनकी हम देखी। अरे आवे देबू, नई नोसर उ हउए, पहले तोहई पहुँच गया, पहले उहू का दे जेबा, पसंद कर ले दुहू के। चला ठीक बा अम्मा। ए छोटको, जल्दी आवा, अम्मा साड़ी लेके आल हई, आवा देख ला, छाट ला, बीन ला। का बा अम्मा? ये तो साड़ी लिया आए रहे, तनकी देखा जौन तोहे पसंद होए, तू नई नोसर हऊ, पहले अपना पसंद कर ले, दा देख ले दहो। ये वाली निक लागत बा अम्मा। का छोटको का हम बराए रहे, तू ही ले लहू। आ दीदी, तू तो गोर के साड़ी और तो रात चटक मटक रंग निक लागत। और का अम्मा? हाँ, हला, तू नई नोसर हऊ, तू दुई ठे ले ले। का अम्मा, हमहू तो हई। पहिर के वाली बहुत निक लागत। हाँ, हाँ। तू दुई ठे ले ले। हाँ अम्मा, पैसवा कहाँ से आए, इतना ले लू है? जानत हऊ। छोटको, हमार दिल ऐसा ना कि तोरे बदे कौनो लड़ाई उड़ाई नाई करत है, दुनो साड़ी रख ला, कौनो दिक्कत ना, बाकी तोहार मन कौन ली ना कास की दीदी, एक तू ले ला। हे दुलहिन। का हो, ओका दू ठे साड़ी लिया, उहो चटकार चटकार, हमें केथा लाग लालू बुढ़िया नियर। अच्छा, चुप रहा, ई बतावत हई, तू नई नोसर हऊ, और तू कहिए से आवत जात हऊ, पुरान धुरान हऊ, तोहई संतोष मारा एक ठे लेहे रहा, पैसा कौड़ी नाय रहा, तीन ठे लिया है, ओकरे नाय रहा, पहिरे दे दुई ठे। हाँ, जब भी चुप रही, हम ही चुप रही, बाकी सब कोई उड़े, हम तो आई बुढ़िया, हमका तो बुढ़िया नियर पहिनइबू। अरे दीदी, ऐसन कौनो बात ना बे, अगले महीना मम्मी चुप रहा, चिन्हत हई, चिन्ह चिन्ह के देत हई सामान। हम ना निक हई, हमका दू ठे साड़ी ना ही दे सकत रही। अच्छा, एक दू दार पहिले फिर ले लू तो। अच्छा, हम तोर उतरुआ पहिनब, हो, तोर उतरुआ पहिनब, हमार त का हमरे नैहर ससुर बा, उतरुआ पहिने बदे हम बाटी। अरे ऐसन मतलब जेठान हो तो हम अपन बड़ी बहिन मानी थे दीदी, तू ऐसे का रिसियात हो? तो एक कॉल देना कलू के बड़की दीदी ला तू पहिन लू, तब हमें दे दू, हम बाद में पहिन लेब। ला, अच्छा, ला, तोरे ना बर्दाश्त होत हो, ले ले। अब का देत हऊ, रख ला अपन। अरे, ई बात हम कहत हई, आज पैसवा कमाई रहा त दू ठो नहीं दे दे, त तोहरो पैसा होए, तोहू कान दे। का हाँ, तो ठीक है ना, पारी निक निक साड़ी लाओ, ऐसे बुढ़िया ने छपाही में पहिन आई, खूब चटकार लैस वाली साड़ी। हाँ। ई सामाजिक कलर हउए, तोहे पागल हउ का, लाल पियर समाज में ना रहे के बा, हमें गाँव में रहे के बा, मेहरारू संगे रहे के बा, मेहरारू चटक पटक देखा नी। सामाजिक कलर के तो कहानी बुढ़िया जमाने का हौ। जानू हमका चटकार चटकार पहुँचाओ। लाग बाटे, तू पगलान हउ। हाँ, तो काहे नहीं, ये ले ले तू दुनो, हमें के दे दे तू? अब जैसे तू तनकी पुरान हो गया हो, हम अबहिन नए है, हमरे ऊपर अरे, तोहरे पे ढेर चमकी स्टान लगा। अरे, कहिए साय रहो, सारा दुलार तो तोहार के है, आगे आगे पहिराए, खियाए, अब उ नई नोसर आए, ओकर ना देख सकत हऊ, कुछ मतलब ही ना समझे तू। 10 बल जानू कि ना, हमका छपाई साड़ी लेके दे दो, कथो लायक है ना, और ना पहिनावा निक निको का। हाँ, देखा, अपन दिखाई देत हईन रूप, अपन असली रूप देखावत हईन। इनार आज की बर्दाश्त कर पावत हईन, या हम कहिए से आए है, पुरान धुरान होई गए, हमारी जवन फूल फूलत रहा, हमारी चढ़त रहा, आज वो आई बाटे, इन्हें दोसन होई गई। जाए दा। इन्हें दोसन होई गई, अपन रूप देखावत हईन। जा, तोहर रूप देख चुके हम। तू अपने, तोहरे रूप पे हम अघाई गई है। देखा, हाँ, ले जा पहिर, चुप मार के पहिर। इतना दिन से अकेले पहिरे हईन, ओसे बर्दाश्त ना, अकेले उठिन, बैठिन, खाइन, नहाइन। अब आज ओका देखे हईन, त इनके अकरास होत बा, अकरास होत बा, उ कतौ चली जाए, उ नाय मनई है, उ नाय पतोई है। कहो मलकिन। का हो? पूरा घर तोहे हेरी ना आए, तू कहाँ रहू? कैसे नहीं आए के बैठी हो? काहे ना बैठब? बैठा त, बैठता ना का खूंटा गाड़े लेला? ला बैठ जात है, तू काबू काहे ना बैठब? का हो कचिला, का हेरत है घरा में हम? अरे तोरे रोज खाना दे देत रहे, हम समय से आई जात रहे। हम आज खाना ना देब, ना खाना बनाइब, का कइले बा तू हमार? का होई रे तोरे? हम ना बनाइब हो। अरे काहे आज ऐसन ते बोलत है, तोरे का होई गे? अच्छा ई बताओ, तोहार माई का दू अक्खा करत है, बतावा। छोटकी के देखली साड़ी चटकार चटकार दू ठो लाइन है, और एक के हमके मरतुकही साड़ी लिया देनी है, ओका पहिनी त हम पागल लगब पागल। हमहू साड़ी पहिरम, हम वैसन है, हम निक ना है। जाए दे तू ना, उ छोट हउए, कुछ तो बर्दाश्त करे के चाहे तो, हाँ? अरे छोट त का करी, छोट रह के का हम मेहरारू ना हई? चार मनई में हमहू डोलत हिलत बोलत हई, का कि यार फलाने के मेहरारू है, निक नोहर ना पहिनी। चला हम साड़ी लिया दे, नाराज जिन हो, चला। नहीं, तोहर माई के सोचे के जाए ना, जब लिया होती तो दोनों के एक्के तारे लियाई, ओका निक लिया देनी, वो दू ठे महंगा महंगा, आ हमके 200 का साड़ी लियाई के मरतुकही थमाई देनी, ला पहिना, तू तो बड़ी हऊ। तबे तू बुलुका गरत हो। हाँ, हाँ, हमें चाही साड़ी, हम ना खाना वाना बनाइब, ना खियाइब, ना खाबई। चला, चला, जा, जा, रिसिया जिन, चलाओ, चला। रहे दे तू हमका प्यार दिखावे के, हमका प्यार वार कुछ ना चाही, जा उधर खा लेके, हम ना जाब। तू ना खाबू, त हमहू ना खाब। तो मत खाना, मर जा, हम ना जानी, जा। जाई तनकी गोबर पाथ ले, हमार पतोह बाटिन ना, उही भीतरे से ना खलियात हैं, भीतरे से ना खलियात। का रे माई? का बेटवा? देखत है ड्यूटी से आए, खाना ना देत, का बात हो रे, कैसन रिसियान बा? तोहार खाना वाना ना देहेस? कहाँ खाना देहेस, का खाना ना देब, ना खाब। एक बात बा बेटवा, वो साड़ी बिना खाली रिसियान है। एक दाईं इन्हें लिया एक साड़ी एक ठे देहे रहे है, हाँ। तो छोटकी के नाई देहे रहे, हाँ। तो छोटकी के लिए एक दो ठे दे देहे, हाँ। और उन्हें एक ठे दे देहे, उही बिना टेढ़ुकान है। काहे से कि वो बड़ी रही, उन्हें एक ठे देहे रहे अगवैने, तब संघई देत हई है, तो कहाँ से दू ठे देई? जितना पैसवा रहा, उतना खरीद देहे, तीने, तीने रहा पैसा। तो फिर हम कहे आगे पीछे होए तो है, फिर दे देब। अब वही नाते हमसे फाने बा। फाने हैं? हाँ, हमसे झगड़ा करे, का न खाना देब, न खाए देब। बर्दाश्त नाई होत बा, बड़ी बड़ा हैं, तनकी संतोष नाई कर सकत हैं। तब का करी, बतैबी ते कुछ? उन्हें कह देना कि हम फिर पैसा होए आन देबे, संतोष करे। कहे माई, लेकिन ना मानत। ना मानत। का बूढ़ा काहे ऐसन करत है? ऐसन नाई करत है, हम कुछ नाई करत है, हम तो आपन जौन आटत बवाटत बा तवन करत है। एक दाईं उन्हें आगे देहे रहे, तो उनके ना समझ में आवत, हमें अगवा देहे रही नहीं है, तो आज छोटकी नई नोसर है, दू ठे दे दिए, बेजा होई गए। चल माई, आज नाराज ना, बिहान ठीक होई जाए। चलते हमें दे खाना निकाल के, हम खाई ले। चला, चला दे दे, लेकिन कुछ समझे के चाहे ना, वो एकदम लड़कपना ही करत है, तनी दिन से बड़ी हो माई, तो समझे के चाहे, लेकिन जब ओकरे समझदारी ही ना, तो का करी? तब वही हरदम सोचा। समझाई थे। छोट हो गई है, ओके नाराज होए के चाहे, नाराज अपने हो गए, बड़ी है, इन्हें कुछ जोगवे के चाहे ना। चल दे खाई ली, चल। जोगवे के चाहे तो और बेसी, उहुस बेसी हो जात है। सरवा बहुत जवान हो, पटीदार हमार जवान हो, इतना छटनी मारत, इतना छटनी मारत, परेशान कइ देहे बा। अब मेड़ एकदम, हाँ, एक बित्तक होई ना, आधा ससुर उनकर, आधा हमार। असलिए हम मेड़ मोट मोट बाना बे छटनी मारी, आवा मरवाई था, आवा। अब समझ में आए। का रे हे, का रे हे, कैसन बउरान है रे, हमरे अलुइया के मेड़वा मार उदान आवत है। तोरे अलुइया के मेड़वा हम उदान आवत है? हाँ। सरवा हर साल मेड़ा हम बान्हत है, इतना मोट मोट मेड़ा बान्हत है, अब बेटवा से अपना कहीं छटवा लेत है मेड़। का रे, कहाँ हमरे छटनिया ना मारी बा, जैसे बा वैसे बा, तही तो मारत है हर साल। हम हर साल मारी थे? हाँ। हर साल हम बान्ही तो मारत तोहार बेटवा हर साल। हमार बेटवा कभऊ ना छटनी मारत, जब देखा तब एकर इतना मन बढ़ गया बा, हर साल छाटत, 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 छाटत हमरे नवा मेड़ बने, ई उहो छाट ही आए। कहाँ से मेड़ कहाँ चला गया, इहाँ मेड़ रहा, एक हाथ मेड़ी छाटत छाटत बढ़ाई ले। एक हाथ तोहरे मा हम बढ़ाई ले, हमरे में तू बढ़ाई लेहू। झूठ जिन बोला, झूठ जिन उतारू होई जा। जा फालतू अपन काम करे, दिमाग ना खराब कर, हमें काटे दे, काटे दे। अरे हाँ, हम काटे न देब, कटबा ना ते आज कुछ होई जाए, अगर मेड़ काटा ता। तुम्हें हमें छाटे नहीं देबू? नाही, ना छाटे देब। चला ठीक बा, ठीक बा, हम बताइब तुम्हें। का बतइबा तू? का बतइबा? खबरदार से, हम अरसा फरसा तोहार ले लेब, अगर ऐसे बेसी काम किहा, तब अच्छी बात ना होए, तब ओके समझे रहे। ठीक बा, हम जाते हैं। हाँ, ठीक बा, हम बताइब तोहें खूब अच्छे से। हला ला, अपन लेके जा, हमरे लगा जिन आवा, अच्छे से बताइबा। का तू अच्छे से बताइबा? आई है तू बतावै। ये आई है ना हमें बतावै, का जानी का समझावत हन हमें, का जानी का हम इनका लेहे है। बतावा, हमार बड़की माई जवन हो, हमार 10 बिस्सा जवन हो, कब्जो कइ लेहे बाटे, अब हमें परेशान करत बाटे, अपने बेटवा से हर छटनी मरवावत है। अब हमरे खेते में इतना एक हाथ हाली, अब हम तनी छटनी मार देत है, तुरंत हमसे बवाल कइ लेत बा, तुरंत हमसे लड़ाई झगड़ा। बस इतना ही बात, हम अकेले ही, इन्हें दुई मिला हैं, हमें इन्हें जिए ना दे चाहत हैं हो। अब हम एकदम पूरा कौनो चलते गेम खेलब, मूड एकदम हमार खराब बा, अइसन हम गेम खेलब बूढ़ा ने। अंगना बटोरत रहली निहुरी निहुरी, मजा खूब मिलेला हो गोरिया पीसली। का हो भौजी? मसाला। का हो? बड़ा गाना गावत हो, देखत है। अरे त काहे ना गावे लायक है, नाचे लायक है, गायब नाचब ना, का तोहार छाती फाटत? और ठीक बा ना? हाँ, हाँ, ठीक बा, देख ला। भौजी, एक ठे हम काम से आए रहे। अरे बतावा, कवन काम से आया? चार बेरी कह चुका। एक ठे टेंगारी चाहत रहा, जौन हमरे खेतवा में बबुल पेड़ के लटका रहा, उहे कटवइया है। अच्छा, हे भाई, देखा, हमार टेंगारी बड़ी मुरचही बा, अच्छी नाई बा, तब वो कहत है तो दे देत है। भौजी। हाँ। देखा है, तोहन लोग बड़े आगे चली गए हो। अरे भैया, काहे ना आगे, जब दिनों रात मेहनत करे आई, दिनों रात एक गोड़े पे खड़ा रहली, सास ससुर हमार, सब कोई परिवार पूरा, काहे ना आगे जाबे? भौजी। का हो? वैसे जौन तोरे छोटका देवरऊ हैं। हाँ, हाँ, हमार देवर बहुत नीक बाटे, का भाई? जौन हैबवा बाटे, हाँ, वो हाँ। 10 बिस्सा जमीन लेहन है। बड़ी एक नंबर जमीन भौजी, चाहे जौन में बोवा जोता, चाहे घर दुआर बनाओ, कैसन भैया सपना अपना देख के ला रहती है कि का? सपना कहाँ हमरे देख के जमीन ना है, हमरे इतना नाई पैसा फरत बा कि जमीन जायदाद ले सपना हम ना देख के आए हैं। हाँ। हम ई देख के आए हैं, खाली जमीनिया लेहन, ओकर गरे देखे पैमाइश करावत रहन। नाप तोल करावत रहन। के रहा हमरे घरे का? तोर देवरऊ छोटकू जने। छोटका देवरवा हमार? हाँ। हम कहे तनी भौजी से बताई देई। हमरे घरे तो ना कोई के पता बा कि हमरे जमीन लियाल ह, या फिर हमरे एनहू के ना पता, हमहू के ना पता ह। अच्छा, अब एकर बारे में तोहन लोग जानकारी ना आपका? नाही, हमन के जानकारी ना भैया, हमने का जानी? देखा, हम आपन मनई तोहन समझे है, कुछ इही के नाते बताई देत हई। अब तू चाहे जवन समझा। हे भगवान, हमका बतइबो न कहीं ना कौनो घरे में, और ऊपर से हमार देवर ऐसन घात करी, हम सोच भी न सकत रहे। और देवरान तो हमार छोट बहिन बन के हमेशा आगे पीछे डोलत रही, हर बात शेयर करत रही, ई ना बता सकत रही कि हमरे जमीन लेने हैं, हमका खाए जाई, अब हम रहे न देब कोई के घरे में। वैसे तोहन लोग मिली हऊ एक दूसरे से भाई न समझ पावत होबू, तोहन लोग के समझ बा। हमका कुछ ना पता बा, हमरे घर वाला कोई कुछ ना बताए बा। कुछ ना बताए हैं? नहीं। एका मतलब तब अंदर अंदर लगत घात करत हैं। बहुत धन्यवाद भैया, जौन कह देला, अच्छे अच्छे से बताई देला। अब इन लोग को छोड़ब ना। ए! का हो? ऐसे हमसे झगड़ा भई बा, एक बोला तू का बतिया? अरे अम्मा। अम्मा चुप रहा, अम्मा। ए अम्मा, बहुत बड़ी गलती होई का रे, का हुआ? बहुत बड़ी गलती होई, हम तोसे जौन झगड़ा कइले है, अब ऐसा न होई अम्मा, माफ कइ दे हमें। माफ कर दे। अरे बेटवा, तू हमार हुआँ एक्कौ नौबत ना छोड़ा, हमार खेत पूरा हड़पे जात है। अरे अम्मा, हमसे गलती होई, हम ना जानत रहे, हमसे बहुत बड़ी गलती होई, अब ऐसन गलती न होई अम्मा। हाँ, हाँ, माफ कर दे हमें। गलती जान जान हमार, हाँ। तू सोचत है यहाँ काट के अपने मिला ना, ले। ना अम्मा, जौन हम काटहू है, हम ओके छोप देब, फिर से मोट मेड़ी बांध देब। अम्मा, हाँ, गलती होई है। छोप देबा। हाँ, हम छोप देब। हमें तू माफ कइ दे, तू अपन लड़की के ना हमें समझे, तो मतलब तोहार लड़की है ही हम। हम तो लड़के की नहीं समझी थे, तो वही हमार दुश्मन आए फानी है। नहीं अम्मा, नहीं। हम वो टेंगारी आने आ रहे, तन टेंगारी दे, तू चली, तू कुछ काम रहा। हे भैया, टंगरिया सही मांगत है, जात है, देखत है, जवन आज किहे, किहे, लेकिन अब ऐसन गलती जिन किहे, आज माफ है बे। ठीक बा, ठीक। हाँ, आज जवन कह दिया ना, अब इतनी बड़ी गलती जिन किहे, देखी टंगरिया बाकी नहीं। ठीक बा, ले आवा। ये, का? हे भैया, टंगरिया पता ना केहू दिही बे, कि पता न कहाँ धरी बे, पौते नहीं है। चल अच्छा, मैं कोनो बात ना, ना मिले, पहले जल्दी झरोखन किया मांग ले। जा, अच्छा, जा मांग ली है। से फलाई आज। से फलाई आन कुल नौबत कहीं नहीं आवत हैं, चाहत हैं कितना हड़प के ले लेई नदी के गाड़। चला कुल काम धाम कई लेहे रहे, ये कपड़ा फैलावे के और बाकी रही रहा, हाली से फैलाई दे, एक तो ठंडी ए बहिनी। ना करे। का भैया? हमें चिन्हत है ना? तनी तनी कुछ कुछ कतौ तोहई जैसे देखे रहे हैं। अरे, हमही तोर अगुवाई कराए, तोर शादी कराए, हमरे दोस्ती के ते बहिन ही, ते हमही के ना चिन्हत है। जब हमार बियाह कराए रहा, तब तो तू पतील के रहत हो, देखत ही एकदम खा खा सान हो हाँ, गया है। तब मोटाई गए तो सब दिन एक समान थोड़ी केहू रहत है। हाँ, तो तब अब बस हुआ इतना बड़ा हो गया, तब पहचान ना तू पावत पतील है। हो, पतीले रहि गयो, हम मोटाई गए, ओकर बात अलगे हो। हाँ। वैसे पदे में तो हमार भौजाई लागत हो, लेकिन हम भौजाई तोहे ना कहब, काहे से हमरे दोस्ती के बहिन हो, समझ ल हमरो बहिनिये हो तो। सही बात भैया। हाँ, लेकिन बहिनी तोसे एक हम बहुत समझ ल बात बतवाई है, लेकिन बताई ना पावत है, समझ ल इतना टेंशन कौन बात हो भैया, बतावा यार, हम तो तोहार बहिनी, बेफिकर बतावा, का बतिया है, बतावा। बताई दे कि राहे दे? अरे बतावा यार भैया, तू हमको टेंशन देवइया है या का? तोरे बड़कू जने जौन है ना जेठौत राम। हाँ, का बात है? कमात हन जौन पैसो घरा वरा देत होत हन कि ना? हाँ, देत हन तो। देत हन? हाँ। हमें तो लगत ना देत हन। काहे के, का भा? तोहे बतावत ही, एक दिन हम गए एटीएम मशीन, एटीएम में गए रहे नोन। अच्छा। अब देखे पैसा निकालत रहे, हम वही बगलिए से उनकर देखे बैलेंस उनके खाता में कम से कम 20 लाख रुपये रहा। पागल है भैया, तोहरे देखे फर्क आ गया। 20,000 रहा होई, तू ना देखे होबा। 30,000 महीना कमात हैं, 25,000 घर ही दे देत हैं, तो का उनके लगे अरे बहिनी, तू जनबई ना करतू आज तक सच्चाई, तब हम जाने तुसे ज्यादा। वो लाख रुपये महीना कमात हैं, और तुसे लोग यहाँ 20-30 हजार बताए हैं। अब तोहे अपन बहिन समझ के, समझ दोस्त के बहिन के नाते हम बतावत है, लेकिन तू हमरे ऊपर विश्वास न करबू, तो समझ ले के अब ओकरे आगे कोनो बतिये ना बाटे। लेकिन भैया, ऐसन बात त ना कुछ हो घरे में, सब जान ज्यादा हमार मनसेधू कमा कमाए कमाए के अपन बैंक में जमा कई के बन जात हन, बाद में तोहन लोग एकदम समझ ले के बेकार कई देही। अब जौन तोरे समझ में आवे तो करा, हम तो आपन समझ बताई। सही बतावत है यार। तब का गलत बताई? तू मजाक करत है यार। भगवान कसम खाई जाई तब विश्वास होए। नहीं भैया, कसम वसम रहे तो खाए के। एकर मतलब ई नदी गाड़ा जितना कमात है कुल अपने भैया के देत है का? हम्मे त इहे लागत बाटे, भैयो के देत हन और भैयो अपनो कमइये धरत बाटे, कुछ करत ना बाटे। सही कहा। और लास्ट में तोहन लोग एकदम रोवनी वाली, रोवे वाली तोहन लोग जात बनाई दे और अपन कुल बनाई बिगाड़ ले। ई बात सही कहा, काहे से भैया, नदी गाड़ा ना अपने भैया के ढेर सुनत है, कौनो बात कहब ना। तो ना सुनत ना? नाही, कहीं पहले बड़के भैया से पूछ ले तब। अब देखा सामने आवत है कि ना आवत, जौन बताए वो सच्चाई आवत है कि ना सामने? सही बताया, हम तो कबो खियाल ही ना के, हम कहे भाई हैं, चलत होई भाई भाई में, लेकिन तू सही कहा भैया। अब बहिनी अपन तू सोचा समझा, अपने आदमी समझा, हम तो बताई दे, हम चलत है, हमारे काम रहा जौन चला, अच्छा, ठीक हो भैया, तू बताई दिया, बहुत अच्छा किया, बहुत बहुत कुछ समझे है तब बताई दे। हाँ, सही बात। देखो बहिनी, एक बात बताई, हम तुम्हें भुलाई गए। का? देखो, केहू से कुछ कहू हो जिन, हम तोसे कहू, ई बतिये कुल बताए है। अब पागल है भैया, तो बताई तो हर बात। कितना ना तू हमरे भैया के दोस्त है, हमरो भाई है भैया, का करे हम बताई? केहू से कौनो चर्चा जिन करू। लेकिन भैया, तू जौन बतिया कहा थे, हमें इतना लागत अब तोहे ना लागत बाटे ना। हमार जेठनिया हमसे बहुत घुल मिल के रहा घुल मिल के रहा थी ना, तू बात, एक चीज जान तू ना, जवन आदमी घुल मिल के रहत है ना, उहे अंदर अंदर कांड करत है। इहो बतिया सही है। बतिया तोहार सही है। अब कुछ सोच समझ बताए, तोरे जौन समझ में कर, हम जात है। चला अच्छा ठीक बा। ई नदी गाड़ा ना तबे कमाए कमाए देत रहा अपने भाई के। हम पैसा मांगी त कहा है, का करबी, तोके रोज कुल घटले रहत है। और भाई इनकर बतावा, एटीएम में धई के दबाए के धरत है, बड़का राजा महाराजा बनत है। चली त बताई थे ना नदी गाड़ू के, जो इनके जेठान रानी है ने, इतना इतना झुमका लटका लटका घूमत ही ना, पहनिए त पता लागी। देखा, मलकिनिये से खाना मांगत रहे, देत ना बा। अबे ओकर पता न का क्रोध शांत ना होत है। छोटकी, हे छोटकी, तनी सुन, तनी खाना लिया, फट से खाई जाई, ड्यूटी पे लेट होत है, उ खाना ना देत है। खाना ना देत हैं त हम का करी, हम खाना ना दे पाई। भैया तू बहुत अच्छा आदमी है, हम जानत हई, मैं इसे जिन लखा। का भरे तोरे आज ही का होई, कैसे बोलत है ते? हमरे कुछ ना भा बाटे, तू सब भीतरे जौन करते है ना, बहुत निक करते है। अरे पागल तो ना हो गया है क्या रे? अरे इहू के कब ना समझ में आवत है, उहू के ना समझ में आवत है, मैयो के ना समझ में आवत है, इन्ने का करत हन, हमरे समझी में ना आवत है। चली देखी माई कहाँ बा। कुल सारा चाउर अनहन लड़किया छीट नहीं आवत हन। और एको मिली लड़किया। अरे माई, का? हमार तोहने तीनों मिले के समझ में ना आवत है। छोटकी से खाना मांगे, वो नहिकार देस, वो आज 2 दिन से मुंह फुलाए, का चाहत है इनरे ने? छोटकी कहा तक जौन करत है, बहुत अच्छा करत है। जा झटक हमें चली गई। केथा बिना ओकर मुँह टेढ़ भा रे, काहे के? आज हम बिना खाए ड्यूटी जात है, जा। काहे बिना खाए ड्यूटी जात है? खानो खनवा ही ना देत है। हमरो ना समझ में जे ना जात है, झाँव झाँव नन करत है। का बतिया है? उहे तो हमरे समझ ना आवत, का बतिया है, सीधे खड़े बोल देत है। अरे जब तू न समझब त हम का समझ पाई? एक्को ना समझ में आवत, हम जात ही ड्यूटी छोड़ काहे दे। कैसे जाबा? हम खाना निकाल के तोपे है तोरे रूम में, जाइके लेके खा ले। ठीक हो, जाते खा के चला जाओ। खा ले। बतावा, इतने निक हमार पतोह रहत रही, नहन का जनी का बिगड़ गया। जब देखा तब मुँह फुलाए हैं। ऐसन हम ना सोचे रहे कि हमार पतोह ऐसन टेढ़ हो जाई, ऐसन बिगड़ जाई। ओहो, जा भगवान, पता ना इन्हन के हम इतना मुँहे मुँहे लेहे हई, इतने सीधे से रहित है, इन्हन के कुल चीज हर चीज गाजे हई। पता ना का जनी का टेढ़ुकान है, हमरे समझ में ना आए। और चली देखी का चाहत है इन्हन, का उन्हन के घटा बा, काहे के इतना घास उस ना करब, आ ना निराइब हम परोरा, हमार दिमाग खराब बा। एक ले मैं काली से जब से सुने तब से हमरे पेटे के पानी ना पचा बा। एन माई घरे रह रह के एकदम पूजत हईन और नदी गाड़ू अजले परदेस से कमाए कमा के छोटकी की भेजन, छोटकी जमीन लिखाए लेलेन दूनो परानी मिल के, आ हमने दूनो परानी दिनों रात खट के एकदम बहा देत हई। साँझे सबेरे खेते गिरस्ती करत हई, फिर हमार मनसेधू जात बा बेलदयरी कमाए खातिर, काम करे खातिर बहरे, पैसा कौड़ी हर चीज से हम घरे हई, और हमरे चोरी जमीन लिखावत हन माई मामा दूनो जनी। चला इन लोग के बताइत है, हम ना जानते कि हमार देवरान इतनी चालू निकली और जमीन लिखाई ले हमरे चोरी। बताइत है हम माई के, रह ना जात बा, रात भर हमरे नींद ना आयल है, यही कारण इनके छोड़ब ना। भूसी भाई के तनको इच्छा ना कहा, तो काली से जब से सुने ही तब से हमरे खौलता करे है, कैसन बार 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 तक केहे है रे? बार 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 केहे है। जवन करत रहा, चुप मार करा कर, काहे बेटा वो खनवा ना देही? के, के? वो बेटउआ के। जेकर मेहरारू है, नु दे, हम का करे दे, हमार जेठौ से ना भाई, जे ने खाना देवा। उहाव तो ना देहे, बनाए तई रही, तही दे देहे होती। तो उनका मेहरारू है, उनका हक ना दीन, एके ना पूछू। का जानी का थम्मा फुलाए बाटे, ना देहेस। ना देहेस, थम्मा का फुलाए है? मनसेधू हमार बतावा, बम्बई में दिन रात उ 24 घंटा के ड्यूटी करत है, न सुते के टाइम पावत है, न खाए के टाइम पावत है, न आराम करे के टाइम पावत है। बतावा, हमार मनसेधू मार मार कमात है, और कमात है जौन कुल भेजे जात हो घरे, और इन दुनू परानी चोरा चोरा एकदम एटीएम भरत है, रच्ची रच्ची दे के। 10,000 भेजी, 2,000 दे दही, 8,000 एटीएम में। अच्छा, चुप ही रहो, बस इससे ज्यादा जी मसाओ। कहाँ रहते रहे? यहाँ भाई। का हा अम्मा, कैसन चिल्लात उल्लात, पीढ़ा लेके बैठा करा, गोड़ ओड़ नाहीं काम करत हर बैठे में त। सतरंगवा झुमका पहने हैं, दूसरे के पहली बात, कैसन ही नसान बाटे, कहत बाटे एटीएम बैंक में जमा करत हन सारा पैसा कमाई कमाई, हमार मनसेधू का खटत होई, हमें खटत है, का बतिया है? हमरे खाता में भेजत एकर मनसेधू पैसा? का हमें इसे कहत अरे है? मनसेधुआ खाता में भेजत है ना, एटीएम में 20 लाख रुपये जमा करत है। मोटका चाउर तो ना घोटत माई, पतरके चाउर खाबू। तब का? हाँ, रहरी के दाल, मटरी के दाल तो के गाड़ा ही ला। हमार मनसेधू 24 घंटा ड्यूटी करत हत, खाब न रहरी के दाल। 24 घंटा हमार मनसेधू दिन रात जौन खेतवा में खटत है, हरियर हरियर सब्जी खात हूँ। जिन खटे खेतवा में जाना हो, 24 घंटा ड्यूटी करत समझ में आई? जितना घात तू करे ना, उतना घात कोई ना करे होई। चाहे जितना घात तूने दोनों मिला किया ना, उतना केहू ना करे, समझी तो के बड़ी बड़ी बात है ना, बंद करा दे, नहीं तो जवन ना कहे के तवन हम कह दे। हमहू कह देबे, हमहू तोसे कम है का? बड़ी होई ना थे जुगवा थे, नहीं तो ना, नकिया देख नोच ले होई तो कब्बे। अच्छा, नकिया नोच। हाँ। ए, इतनी बड़ी गद्दारी करेन हमसे कि हम चोरी चोरी बतावा, हाईवे पर जमीन लिखाइन 10 बिस्सा। को हमरे, का हम ठठाई बटाई रहे, हमरे बाल बच्चा नाई रहे। का कही है? का कही रे, फेर से कहू तो? अरे ना, जमीन लिखाए से 20 जमीन। लाख लेके बैठल है, दुनू जने ओकर तनी शर्म करा कि छोट भाई कमात है, बड़ा भाई 20 लाख एटीएम कौने खाता में? चल, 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 ये के तो से कहे से कुछ जमीन लिखाए बे? हे माँ, जब ले आदमी गलत करे ना तो कैसे सुनाए? एन इतना बड़ा गद्दारी करेली, हमें पता ही ना रहा कि इतना बड़ी गद्दारी करे, हमार मूड़ी काटत है। अब तने, ते तो हमार काट चुकी, अपन देख तनी। करे, ते सपना उपना देखी है कि हवा ववा उड़त रहत है, ऐसन की जबनिया बोलत है। अच्छा, अरे बाप रे, हम तो पागल है ना, हम चारी ओर पागल ही नियर घूमी ला। जब ले ना कैले, तब ले कैसे जाना ना आदमी ना। अभी हमसे कहले, हम पागल है, हम पागल है कि चल, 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 कमात हम अरे, हमके ना हम पागल है। हमके ना बतौली, कोई के ना बतैली, तोरे सास रे, सास से तो बता देवे के चाहत रहा, तो हाँ, सास रे करे। अरे, जब ऐसन हमार बेटवा, चुप रे, तई ऐसन करती, बेटवा करत, तो कुछ हमें पता जरूर चलत। तोहने उड़ लेत है, अपन का ना टोत है, का जनी कहाँ उड़त है। कुछ ना टोवे टावे के, लेहे बा, लेहे बा जमीन। ई जैसे 10 बिस्सा ले ले, तब से भूसा। ए, देख, 10 बिस्सा थोड़ी ना, अब जते ना एक जमीन लेब, समझी कि ना, जैसे तोने 20 लाख धइ लिया है एटीएम में। अच्छा, तब धरे है 20 लाख। अरे हम तोर का करे ले रे? जितना तोर मनसेधू पैसा दे, तो ओकर पर्ची बना रहा। चल पर्ची दे। पर्ची बना रहा। नहीं। 10,000 अरे तोर मनइया कमाई 20 लाख जमा के बे। लखे ओमे के मारे पे का? मारे पे लखी हो तो मार ना वा, काट ना वा। यही के लेके रहा है तो जमीन खाओ तो चोरी चोरी। 20 लाख धइ ले आई ना, बात तय चल ले ले, 20 लाख रख ले, कौने बक्सा में ले ले। दे दे ना, 20 लाख एटीएम में का करे घुसे रहे? अच्छा, तोसे कौन कहलस रे? कौन नदी काला कहलस? कौन तोसे कौन कहलस? कौन कहलस? कौन पुतला भतड़ा मारे? कौन कहलस? तोसे कौन कहलस रे? हम जमीन लिखा है, कौन कहलस? जिसे कहले अभी जो जानत तू ते कहलस? तो जिसे कहे अभी जो जानत हो, वो हमसे कहलस? चली बताई तो के कहलस? हाँ, के कहलस बताओ? के कहलस तोसे हम जमीन लिखाए है? अरे अम्मा, एक 20 लाख रुपया इकात बा, एकर हम एक रुपया न जानी तो एक रुपया न जानी। अरे हमरी माई, हम तो तोहन सुनत सुनत पागल होइ जाए। तै आपन जोते, उ आपन जोते बा, केकर मानी? अरे ई जब लिखैले बतावा 20 लाख रुपया केहर का होला, बाकी तो 10 बिस्सा जमीन हाईवे पे लिखैले से हो, बतावा अपने खातिर। अरे एको लड़को बचत ना है बहन के, वही बात लिखाए बा, अपने सुख सवाद खातिर लिखाए ले है। 20 लाख रुपया जैसे पेड़े में फरत ह, काथिन कौनो और के तो ना बाटे, जा तो कमातो समझ में आवत तब कौनो और के ना हा। मनसेधू तो अपन अपने लगे ए, सुना, अरे होबो करी, मैं बैंक में जमा कर रहे, पैसा होई ना, 20 रुपया से ज्यादा ना होई रे, समझी? हाँ, सतरंगा झुमका पहिनत हईन और 20 रुपया से ज्यादा ना होई। चल, ते का बोला, हमार मनसेधू बलिदान कर ले का, 100 रुपया के झुमका ना लिया के दे दे? 100 रुपया के झुमका लिया के दे दे। लजात तो हूँ का पहिन लेती। हम का करबे? हम भैया तोहन के सुनत सुनत पाक जात है, तोहन सुनत सुनत पाक जात है, कहाँ तक सही, कहाँ तक गलत। अरे माई के कायदा काहे लिखाए हैं जमीन, हमारा नामे करवावा तब। बड़की माई के तो कहा ले हैं, पैसा जमा करा हैं, पैसा दे। तोहने इहे कहा, जवन ताई पैसा जमा के निकाल के हमें दे, जवन ताई लिखाए है उहे बता। ए, हम लिखले ना है जमीनिया। का दीदी, हमार भगवान करे हम मर जाई, हम अपन कसम खाए के कह दे कि हम मर जाई, हमरे पास 1 रुपया ना एकर रखल है, ना हमरे खाता में, ना हमरे बैंक में, ना हमरे आदमी के लगे। हमरे आदमी बतावा पैसा रहा, उ चड्ढी फटाई चड्ढी पहन के डोलता। के तोसे कहे से 20 लाख जमा के है? के हमसे कहे से? हाँ। कहे से के तबे तो की जैसे कहे ये अरे कौन नदीगाड़ा करस, कौन मुँह फुकौना करस, कौन अब दहेज तो कौन नदीगाड़ा कहे से के खेत लिखाए, के कहे से? के कहे से? अच्छा, जो मारू है कमाता हो भाई, नहीं 900 भाई, कहाँ से हम गए, कब खेता लिखाए, अरे, पैसा के नहीं, हवा से बात करे रहो, हवा से बात करे, पता नहीं का उखाड़ के रख हाँ, तो एकर मतलब सब सही है, 20 लाख धरे है। और तोरे लिए चोर है सब रे, तोरा आदमी चोर है, तू चट्टी में चोरी चोरी करे का कहनावत है? अच्छा। बुढ़िया के धोती ना खरीदे बर तोरा होता है ला, आ तू जमीन लिखा ली चोरी चोरी। तोहने से बढ़ के बड़ा चोर के हरई है दुनिया में, आ? अरे तू तो नैहरवा के चट्टी नहीं रे। तो और नैहर के चट्टी रही का? हाँ, तोर भाई, भैया, तोर माई, तो पूरा खानदान चोर चलाक बतिया सब चट्टी नहीं है। हे, हे, तो झुलनी चोराएब का? काहे का? चोरी चोरी खेत लिखा से बूढ़ा तोहरे आँखी के पट्टा ना खुलत बा। वो हमार नानी बारी गौने दोंगे आए, तबे तू जरी लाग हऊ, कथा बिना लाग हऊ। का चाहत हऊ? का चाहत हऊ? हम चाहत ही चोरी चोरी काहे कुल काम करत बा? जवन काम हो सबके रैयन हो, सबके बीच में हो। हाँ, तो काहे ते चोरी चोरी अपने मनसेधू के नाव पैसा जमा कराई 20 लाख, सबके नाव करवाओ ना, अम्मा के नाव कराओ, हमरे नाव कराओ, हमरे मनसेधू के नाव कराओ। हमरे मनसेधू के नाम में तो खतवा ही ना खुलल, हमरे नाम में तो खुललो बा। मनसेधू के नाम में खतवा ही ना खुला बा, कहाँ से हम 20 लाख रुपया जमा खतवा ना खुला, 20 लाख वैसे एटीएम में चली गए हैं। एटीएम में चली गए। भाई जा निकाल ला। हाँ, जा ले आओ, ये तो हमरे आधार कार्ड ना बनल हो, आधार कार्ड। हाँ, आधार कार्ड ना हाँ, बिना आधार कार्ड के खाता ना खुलत। हे रे, तै बड़ी पाँच है। तै गौने दोंगे जब से आई है ना, तब से तोर हाल हम कुल जानत है। तै शरीफ जिन बन। चुप रहा बूढ़ा, हाँ। तू ओरी से लड़त हो, हम तो काटे दौड़त है ना हमें। मना कहा तो कहूँ के रहे हो कि खमच ना आई धई। हाँ, हाँ। बताई थे अब। जबनिया तोर आगे बतबै की खमचबै करबी। का तो कहा गई, घरे के कुल काम कर और चल के हमरे नामे जमीन लिखाव, जौन तू लिखौले है। कौन कहे से कैसे हम जमीन लिखाया, कब से जमीन जमीन रट लगाया है? अरे चल, चल, पुछा देही। के आओ, चल पुछा तो। हाँ, तो चल, चल, तैयार नहीं, अच्छा, दबी है। हाँ, तो चल, पुछा ना। हम ना कोनो काम करे, तोहू चल पुछाओ, जैसे करे वाला 20 लाख रुपया जमा करे। हे रे, हे, इतना दिन बिताई आई है, काहे को करे जियर काट के है, काहे छुपाई जाती? अरे नहीं, झूठ बोल। बताओ ना, पीछे आइल बा, 3 दिन अहिया, 3 दिन भाड़ा लेके आए और जमीन लिखाए लेलस। हाँ, तो तलवार धर गटई पर रेता था, 20 लाख जमा कर ली है। अच्छा, करत गटई तो रेता, चल, चल, कि जैसे कले ते चल पूछा। हाँ, चल। हाँ, चल, हो, पूछा। चल, माँ, चल, चल। चल, चल, देखी। हाँ, चल। वही अपने भैया बाबू को खाओ मांस, चल, चल। अरे बाप रे बाप, कान तक अपने भैया बाबू खाए जाते। खावा, हम तो नहीं आए तो खाए न लेब रे, हाँ। खा पहले तो खाए न कौन हाँ, दिक्कत? कहाँ से पूछाओ ना? हाँ, देखा, चल, चल देख के से कहे हैं। हाँ, चल। चला। इतना मन बढ़ावे इन्हन के। चला, आवा। पूछावा तो। ए! अरे, काहे ना पूछाई हो, आवा? सुन, सुन। जैसे दुनू मिले देवरान जेठान हउ, सुलह से रहत ना ठीक बा, मार करा, कतल करा। पूछा दे, पूछा दे। एके जे कहे बा कि हम 20 लाख रखे हई, चलो बतावे के, और जे के हमें जे कहे बा ना कि जमीन लिखाए बा, हम चलो बतावा। हाँ, चल, चल। चला। चल। चला बहिनी। जल्दी निकला था। अरे हे भैया, चफनू भैया, का हो, का चिल्लात जात हऊ? तनी हे हरा बता। बैठा ही, बैठा। का बतावा? बैठ रे। ई बतावा। का बताई नीला? कहाँ ई जमीन लिखाए बा कि ना? के? ई है। हाईवे पे जमीन लिखाए बा, तू ही हमके बताए रहा ना। बतावा, ना लिखाए बा? हम तो कब कहे हाईवे पे जमीन लिखाए हैं? अरे भैया, टेंगरिया मांगे गए रहे, इतना कहा कि तोहार छोटका देवरनिया देवरा जमीन लिखा लेवे पे। 20 लाख जमा करे तो है, हमसे बता रहे हैं। हम कब तोसे कह रहे 20 लाख रुपये जमा करे? तो इनका रख दो। हम कुछ केहू से ना कह रहे, फालतू तो लोग काहे फंस जात हो? अरे अम्मा, ये हमसे कहा है। का भैया? 20 लाख जमा गजब है, करे। गजब भुलाए गया तू तो हमरे घरे गए रहा। अम्मा, टंगारी आने गए रहन कि ना? हाँ, टंगारी आने गए रहे। अरे तुम टंगारी आने गए रहे, टंगारी ना तुम सीधे चला आए। तू बात खत्म। हमारे पतोहिए से का कह के आए? हम पतोहिए से कुछ ना बतियाए नहीं। सुना। 20 लाख जमा करे हो बड़का। अरे करे मेरे दोस्त के बहिन है, तोसे ऐसे कुछ कह सकी था? हाँ, ऐसे कहे रहा था, कहे कमर मुड़ पिया था। ए, अरे गाड़ू, बता तू हमसे ना ए, रहा। जल्दी मत हाथ लगाओ। तार मुँह नोच नहीं बात करत है यार। काहे का तो झूठ परिवार में, परिवार में झगड़ा लगावत है, फालतू ना हमसे कहते, हमरे दरवाजा है, वो हमसे कोने चला, चला आता जा हमरे दुआर पे। ए, ई बताओ, तू ही ने कहे है कि एक जमीन लिखाए से हम कब कहे फालतू? ओ दुनिया का भुला गया? हम कुछ ना कहे। करे हमार घर जाओ। अरे, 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 हमार घर। अरे, अरे, हे भगवान, अरे, अरे, घर विवाद है। अरे, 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 कैसे लेके मारा था अरे, तूने? चुप रहा, इनके तो मन करता फाड़ दे, इनके पेटवा तो कुल तड़िया निकाल ना रे। भरा, ये कहे सब तोहर बेटा को, हाँ, हाईवे पे जमीन लिखा है 10 बिस्सा। एन कहा थे? तबे पता नहीं चलत रहा का ई रिसियान रही, का उ रिसियान रही। अरे, एन झगड़ा लगाए ना। हाँ, 20 लाख जमा करे तू। अरे, कुछ ना कहे यार, हमें झूठा ना सारे दिन में जाए अपने घर। ये इतना बड़ा खराब बा यार। मारा कुल मिला। मारा। सही ना? मारा। आ, अरे, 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 भाई, अरे, भाई, अरे, बच जाओ रे। अरे, बच जाओ। मार, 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 मार। आ, चल, हाँ, अरे, अरे, बुढ़ा। तोहरे देख ना करे, तोहरे देख ना करे, हाँ। ऐसे, ऐसे, ऐसे तोहर मुँह अरे, भाई, भाई, का होता है? सुन ला, सुन ला, सुन ला, भाई, कह रहे हैं। भाई, भैया कह रहे हैं, लेकिन बताओ रे, कहाँ है भैया, कह रहे, बताई देते हैं। हाँ, बताओ। हम छटनी मारत रहे और तोहरे माई जौन है हमार छटनी मारत देख ना के रोकत रहे ना, हम इही के नाते हम दिमाग लगाए, एकरे परिवार में हम झगड़ा लगाई। एक नाते हम अच्छा, करे हैं। तो बतावा, हमन का कत्ल करवाई बा का? अरे एक अगर जमीन लिखाई बा, ई खुदे बेचारी अपने दवाई ना कटाए ये बा। मैं बीए पास हो, लेकिन समझ में कुछ ना, खाली चढ़ाए चढ़ी जात है और लिए दिए इहो साफ है बा। हे भगवान, अब हम नहीं कि बोला, एन्ने बिगाड़ को मत बोले, तो घरे ये झगड़ा। तो हम लोग अपन, जा अपने घरे, हम जाते तो पटीदार हो ना देख सकत रहा, लगाई देस। हमार सब खाब रहा, कुछ करब ही ना देख सकत है। ई आज चरका के हमरे पतोहिन में झगड़ा भिड़ावत बा। अरे, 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 आज बात जो नहीं, कभी झगड़ा नहीं। अरे, मर जा, मर जा। मार, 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 मार। हाँ, शकुनी मामा बने रहे। भागा, चला। चल, हट। भाग यहाँ से। भागब ना। आज के मारे के बाद तोरे ऐसन बुखार आ गया ना, फिर से ऐसन हे छोटका, इधर आवा। परंपरा जिनका। ई बतावा, आज के बाद दूसर कोई के कहे में हमसे झगड़ा करबू? नहीं दीदी, हाँ, गलती होई गई, माफी मांगत है, न कर। हमहू से तो गलती हो गई, हम हाथ जोड़ के तू लोग से माफी मांगत है। हाँ, चल, चल। करे, तोहने अपन कान ना टोता, रान पड़ोसी मजा ले बिना कुछ भी कह दे, तोहने अपने कपार फोड़ी नहीं बू। हाँ, अम्मा सही कहत हऊ। पहले अपने में समझ बूझ लेवे के चाही, अपने में समझ बूझ लेवे के, अपन रैयन ले लेवे के चाही, तब दूसरे के बोले के चाही। ओन कह के चला गन, हम उड़ गए, हम उड़ गए। अब दोनों ने कपार फरवल कर रही और उन्हें दिगाड़ू हंस के मजा ली है। अब हमने फिर से घुल मिल के रहा जाए ना। अब एक दाँय गलती होगी, चढ़ाए में पड़ गया, अब न पड़ा जाए। बहनी, हम तो ये कहब, 1 रुपया खा तोके बताई, तू 2 रुपया खाओ, हमके बताओ। बिल्कुल। हाँ, चलो। दोनों जनी आपन जान लो, बहिन बहिन हऊ। इस बहिन बहिन हाँ, है ये। हमें अब महतारी समझो, दोनों जनी बहिन समझो। माफी कर दे, हाँ, माफ कर दे। खुश रह जा, माफ है व्याकुल। लेकिन इतनी बड़ी गलती अब जिन क्यों, आपन कान टोल लो, कौआ के रपटे जिन जाओ। हाँ, हाँ, अपन कान टोल तब भाई। हाँ, केहू आज तुमसे सब सुस्काई दे, चला अपन मुड़ कपार फोड़ा, और अपना उ बगले होई जाए। सही बतावा। कहा तू अम्मा, ई दूसरे के बात सुन के मन अपने में लड़न लगली है जा, और ये नदी गाँव से बच के निकल गए, हमने जौन ना कहे कि तुमन कह सुन ले है। अब बतावा। अरे राम हो राम, आए रहन नदी गाँव टेंगारी। आज के बाद अम्मा कुछ भी हो जाए, बाहरी वाले की बातें ना सुने, पहले अपने घर में राय ले, सलाह ले, फिर ओकर बाद बोलब। हाँ। आवा, चला छोटको, चला। जा, आज के बाद हम तुमको भी झगड़ा ना करूँगी। चला दीदी, तू नहाए, हम तोहार कपड़ा धो दे और खाना वाना खाए लेवे जाए। का करी, ऐसन बिख घोर दे रहा नदी गड़ा, हम तो तोय काटे दौड़त रहे हैं। अरे बहनी, हम उ सोचे समझे ना बन कुल काहे सुनना है, यहाँ तक कह दे कि तोरे लड़को बच्चा ना है। ए भगवान, हमके माफो ना करे, हमें तू माफ कर दे छोटको, आज के बाद ऐसन कबो ना तू हमार बड़ी बहन है, उतना हो जावा करता, तू दूसरे के चढ़ाए के चक्कर में मनई कुछ भी कह दे। अम्मा, हमका माफ कर दू, हम बहुत कुछ बोल दे, तू के गरिया ओरिया दे है। अरे हमार दुनू जनी है, उ माफ है बा, लेकिन इतनी बड़ी अब गलती जिन के हो। नहीं अम्मा, अब केहू बाहरी मनई से हम बोलबे न करब, कौनो भी रहे चाहे जे भाई रहे। देखा, केहू भल के चाहता है। क्यों ना चाहता नहीं अम्मा, बतावा, खिड़की कितना बड़ा कर देस, इतनी निक छोटका देवरान रही है, बहिन समान रही है, एका जवन मन कहे तवन कह रहे, मतारी समान तू रहो, तोहे जवन गए तवन कुल कहना है, हमें भगवानो ने माफ करी। का करबू, मोटका भैंसवा आग लगाए देस ना, उही के नाते हमने के मतिये बाकी आज के बाद बाहरी आदमी के एक बात ना सुने के, पहले अपने घरे में राय सलाह ले ले, फिर देखाए। और का? हम तो बोलबे तोहार सबके इतने निक से डोलत रहू, बोलत रहू, खात रहू, ना बर्दाश्त ना आइब। ना भल देखा। बर्दाश्त ना आइब। चलो, हम सोचे इनका घरे बिगाड़ दे, उहे छटनी मारत रहा, हम बोली रहे, ओकरे उहे खौलत रहा। उहे खौलत रहा। बतावा ना, ना, अगर तू बोले ना होतू तो उ ना बदला ले लेत, बस बोल के उ बदला लेत रहा। तब? चला अम्मा।